मोटकी के ऊपर यहीं से। हाँ भतार काटा, कुदबे करबू तू, जब गिरबू ना तो ओकरे हाथ गोड़े संघरी संघरी तोहरो हाथ गोड़ टूटी। जानी जायो जानी, फिर बापे के लगे फोन लगाई के फिर कहियो, कहियो कि कूद के हथवा गोड़वा तूरे बाट्यान। अरे हमार दादी, ते नाई जानबे, नाई जानबे। जब से ई नरदहम हमार मुड़िया खोसे रही ना, तब से यका देख के हमारे अखिया फूटत है। अबहिन तक तो हम बहुत दीदी दीदी करत रहन, बड़की दीदी, लेकिन अब दीदी नाई, दुश्मन हुई, दुश्मन। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। हाँ, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को। बनवारी जी का याद मिटावत हई। ए मटगदरवा, अपने दौरे पे लाइन मार ढारत ही, दौरे पे। अरे जैसा ई लागत है मरद हुआ, मरद या नहीं धोखा दियत है, दारू सारू पियत है। मने देखत है, अरे गुड़ियावा, होली खल्लास होई गई, अब ई दारू पियत ही अब। अरे बनवारी जी धोखा नहीं दई दीन है ना, दौरे का पटाए रही, दौरे का फंसाए रही, ए नाही त चक्कर चलावत रही घर ही मा। कहाँ हम जाई, हमरे समझ नहीं आवत। ए बहिनी लोग, आप सब जान्यो, नहीं जान्यो, हम बताइत बाटे, हमरे बनवारी पे गुड़ियावा लाइन मारत ही। अब का करी, का करी, कुछ बिलगात नहीं रहा, समझ नहीं आवत रहा, का करी। यही के नाते बनवारी, जौन हमार बनवारी बाटीन, वह हम मोबाइले में देखाए रहीन कि जब लड़िकवा लड़िकिया का धोखा दियत बाटे बिटिहनिया का, त उ दारू पियत ही, दारू। यही के नाते हमहू बंटी बबली लई लिहन, पिए लागेन। ए हमार ललका दखिनहा, कहाँ हयू ललका दखिनहा? तोहरे लोग आगाह किहे रही हमार बहिनी लोग, लेकिन हम तोहरे लोगन के बतिया नाई मान के गलती किहेन दादा। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ललका दखिनहा, कहाँ हयू ललका दखिनहा? का रे दीदी, ई टल्ल बाटी का पीऊ ई का? का रे बसंतिया, ई बेउड़ी कैसा बनी गई रे बेउड़ी? कि त बनवारी भैया जब कबो पी लेत रहिन दरुइया त कहत रही, "दारू वारू ना पियाव, दारू वारू ना पियाव, जिंदगिया बचावे चाहत हुआ त।" ए दीदी, हम त कहित बाटई ना, उ कुल छोड़, आज मौका मिला बाटे, मौका। पी के टल्ल बाटी होसई त पता ना का चली कि क्या हम्मै पीटे बाटे। चल, चल दीदी, यही लागे हाथ साफ कइ लिया जावा जाए, चल। ए बहिनी लोग, भैया लोग, काकू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कइ दिहो, वीडियो के लाइक कइ दिहो, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। सही कहे, आज मटगदर क मारे का मौका मिल गए, लड़की दखिनही नहीं बिलगात हई। चल पीट ढारा जावा जाए, चल। केहू नहीं देखत बाटे, केहू ना। अम्मा नहीं रे बसंतिया, चल, लइया दुई ठो लाठी, चल पीट ढारा जावा जाए नहीं। आज हाथे के मैले आज साफ होई जाई, साफ। अरे हमार माई हो माई, अरे हमार माई। चिल्ला मटका, आज चिल्लाओ, जतना चिल्लाए के ओतना चिल्लाओ, आज तोहर कपार न फोड़ देन मारी के, त हमहू रूपमती के बिटिया नाई। अरे दादी, देखत बाटे? हाँ बहिनी, देखित त बाटे, लेकिन हमरे का कह सकित है, का कह सकित है हमरे? अरे दादी, मौका पे चौका मारत है, मौका पे चौका हमार दुनो नंदिये। देखत है, देखत है, मोटकी घायल बाटी, वैसे गिरी बुबुन दारू वारू पी के टल्ली है, आ एन्हरे दुनो मिली मौका पे चौका मारत है। अब्बे जे ललकी दखिनही आई गई ना, तनिका लगन के खैर नाई खैर। तोहरा तीनों जनी हमन के परेशान किए रहिउ। जब तक नाई बोलेन तब तक भर मने हो लियाउ। नाई बोलत रहन त यके मतलब ई नाई बाटे मोटा गदराउ कि हम बोलब नाई कुछ। अरे तो चंपा बसंती के समझिउ काव? तोहार गुलामी करिहन चंपा बसंती अपने घरे दुआरे होई का यहीं पैदा भई रहन यहीं। अरे हमार दादा हो दादा, ललकी दखिनही, कहाँ हया? अरे दादा, हमार कपरिया फूट गए, के पीटत है हम्मै? यह त फायदा बाटे आज कई है। हमरे केतना तुहे पीट के हाथ गोड़ तूर देबई ना, त तुहे मालूमो ना चली कि के तुहे पीटे बाटे। अरे रुक जाओ रे, हे चंपा कलिया, चंपा कलिया बसंतिया, रुक जाओ रे, काहे मटकी के पीटत हया, काहे पीटत हया? अरे तोहरे दुनो जनी अपने मौती कइ दाऊद दियत हिउ, दाऊद। भतार काटउ लोग, अपने मौती क नेउतत हइउ, जानी जायु जानी। अब्बे जब मटकी उठी ना, त जानी जायु तोहरे लोगनी के। अम्मा निका का रे अम्मा, हमरे अपने मौती का दावत दी, और चाहे जेका मन तेका दावत दी, तोर का जात बाटे। अते हमार बतिया सुन ले रे अम्मा, सुन ले। ई मटकी अभिन बेहोश बाटी, आ होश में नाई बाटी। देख बंटी बबली पे ही खम्मा चढ़ाए हई, टल्ली हई, टल्ली बेवड़ी निया। हाँ, इही के नाते हमरा पीटित है, ताकि जब हँसाबो करे, हथवा गोड़ा टूटा रहे, तब बाद में हमन के कहबो ना करे कि हमरा ही मारे हैं यार। अरे हमार दादा, उ कुल त ठीक है बाटे, लेकिन मटकी छोड़ावा, अगर ललकी दखिनाही आई गई आए, त बिना मौती तोहरे लोगन के मौत होई। यमराज दौड़त दौड़त अइहैं तोहरे लोगन के लई जाए खरती। ठीक है रे अम्मा, हमन के कुछ नहीं होई, बस ते चुपाई मार के तमाशा देख, तमाशा। हाँ अम्मा, पैसा फेंक, तमाशा देख। चल दादी, चल यहाँ से सटक ले, सटक ले, नहीं जानत नहीं बाटे। अगर सही में राम दे ललकी दखिनहिया आई गई, वन्हन के गलती से जो नजरिया हमन पे पड़ी गई ना, त जानी जायु फिर कहिया हमरा ही मारे हन मटकी का। ए, लेकिन उन्हरे ऐसन काहे कहिया कि हमरा ही मारे हन छोटकी का? छोटकी काहे हमरे मारे जाई और मटकी काहे हमरे मारे जाई? चल यहाँ से निकल ले, निकल। अरे हमार महतारी हुए, हमहू तो कहित बाटे यहाँ से निकल लिया, और कुछ दूसर हम कहित बाटे? जब से तहार बियाह भा बाटे मटका, तब से लइके आज तक के कुल के बदलवा हमरे लेबै, आ कुल के बदलवा तहार हम दिया सारी कइ लेबै। देख लियो, देख, बिहान सबेरे जब उठबू ना, त तोहरे देही में दर्द होई, दर्द। कैसन मर्ज होई जाई दादा, कैसन मर्ज? का रे गुड़ियावा, ई का बोलत हई हो? का बोलत हई दुई चुरकहिया? अरे दादी, बोलत ही दर्द होई, दर्द, मर्ज नाई होई। नहीं! अरे हमार दादा, दादा! अरे हमार दादा, ई का करत ही हो दुई कई दूनो जनी? जीजी! हे बड़की जीजी! का होई गई दादा तुहैं? बड़की जीजी! तोहरे दूनो जनी के ना मौतिया नकचरान बाटे, तबे दुई कई दूनो जनी हमरे बड़की जीजी के सिर लपटियान बाटी। कहा, तोहरे दूनो जनी केतना नाई डर बाटे कि बड़की जीजी जब गिरी गई है गिर, त तोहरे लोग ऊपर से पीटे लागी। हम्मै तब लागत है ना, दुई कई दूनो जनी का अक्किलिया होई गया बाटे भरभस्ट। अब दुई कई दूनो जनी के बचाई, के बचाई? अब करा भगवान से प्रार्थना प्रिय करा, ताकि तोहरे लोगन के नरगम जगह मिली जाए, मिली। नहीं तोहरे लोग स्वर्ग त जाए वाली है नहीं कौनो कीमत पे, नरगो न पहुँचई, वही बीच में भटकाई भी दुनिया में। आज तोहरे लोगन के मारी के हम खात्मा कई देबै, जानी जाए। भौजी, हमरे कुछ नहीं करी था, हमरे तो मटका भौजी के सुहराई था, सुहराई था, उठाई था खाली, कही तो भौजी कैसे गिरी गई। हाँ, हाँ भौजी, सही कहा था ई बसंतिया, भौजी तो हमरे उठावत रहन, दारू पीहे, ई नाते लठिया से उठावत रहन, कहन कि दारू पीहे, अब मुहवा निचुआई लीहे, निचुआए। अब तो देखाते बाटे ना, उठावत है कि निचुआत है कि मारत है कि गरियावत है। तोहरे दूनो जनी केतना, केतना गिरबू? हम्मै तब लागत है तोहरे दूनो जनी बेशरम बाटी, बेशरम। भतार काटव लगे, यही के नाते कहत रहन ललकी दखिनैया मटकी से पंगा ना लियो, लई लियो पंगा ना, लई लियो। अब यही झियलाओ, हम तब निकारियन। चला गंगाराम का बिटिया, चलो। हाँ, नहीं तब ई फंसाई दे, मराई दे, कटाई दे, हमसे कौनो लेन देन नहीं बाटे। जे अपने मन के करे त यही मरे। चल रे दादी, चल यहाँ से निकल। बिछड़? कैसे बिछड़ी रे? हमें काहे क्या से बिछड़ब उछड़ब जाने? अरे बहिरौ दादी, तू से तम परेशान होइ गए, नाहकौ तू हम लइके आए हैं, नाहकौ अपने ससुररिया। यसे बढ़िया तू घर ही रहती हुई, माई हमरे दिमाग खाती हो, तब नीक रहत। हम कही तो बाटे, चल यहाँ से निकल। देखा भौजी, कुछ उल्टा सीधा ना समझे, हमरे मोटका भौजी के मारे नाई हन, मारे होतन तो देखा इनके खून उन नहीं बहत, खून उन नहीं बहत। हाँ भौजाई, अगर तू देखता है हमरे मारी तो मोटका भौजी के, तो ई गलतफहमी है तोरे लोगन के, तोहरे लोगन से मिस्टेक होई गा बाटे, हमरे मारी तो नाई है ललका भौजी, नाई मारी तो दखिनहा भौजी। उ हमरे बतइबा बाद में, पहिले हमरा बड़की जीजी के छोड़ छोड़ यहाँ से फुटकाओ, फुटका यहाँ से फुट लियो, नहीं जानत नहीं बाटी, तोहरे लोगन का धोए धोए ना सुजाई दिहन गुलगुला घतन, तो हमरा नाव दखिनहा नाई। फुटा यहाँ से, फुटा जल्दी से।